अम्मी भेजी है। कहाँ हो तोहार अम्मी भेजवाए यहाँ एका? ई संडिल ओंडिल है का? चप्पल है? ना बैठा पहले। का यार, कहाँ धरे रही तोरे मम्मी? तो नीचे लागत बा भूसा उसा में धरे रही है का यार? एक काम बतावा, तू पिछली बरिया जो 5 रुपया तोरे मम्मी उधार करे रही, ओका पैसा लाया हा? ना लाया हा? देखा भाई, अपन टीम टाम बटोरा, पहले 5 रुपया पिछला लाके जा। 20 रुपया के चप्पल थी ऊपर, वही 5 रुपया उधार कर लेगा। लेके जा अन्ना से। सुबेरे सुबेरे चला आवत, बोहनी खराब करके चला जात। भैया, तोरे नाम आए हो, ले ला, मोची नंबर 11। ये कौन लंठई करता है यार तू? हैं? कौन लंठई करता है? दुकनिया पे का करे फेंकत आई? अरे राजू, हम तुका चप्पल देत रहे सी एक भैया। चप्पल देत हा त कोनो ओकर वो नियम कानून ऐसे फेंका जा दुकानी पे यार? अच्छा, सीबा कि ना सीबा? सीब काहे ना, लेकिन इज्जत से थोड़ा द्या। अच्छा ठीक है भैया, अगर गलती होइ गई, सॉरी ओकरे लिए। हाँ, तो बस छोड़ गया भैया। का भाई हो? अब देखा का हुआ, वही मेहररुआ हमार दे दी, अब का करी अब ओका? तो यार संडिल आ दे दी यहाँ। 25 साल के रखे रही ही। तब से तू खरीदे के रोजी ना भाई। ना है भैया, हमें लगे पैसा ना जुआन तो का खरीदब? यार, पहली बात तो देखा, मेहरारू काम करब बंद कर दे ही। अरे यार, दुकान खोले है, चाहे मेहरारू काम करे के पड़े, चाहे मनसेधू के करे के बा तुहका। और भाई, तुका जो ना हमार संडिलियो पालिश करे का है। क्या यार, इतना पुरान पुरान सामान लेके आया है यार, एका। पुरान सामान है तो उसे का मतलब है? तो उसे पैसा लिए से मतलब है। एका भाई कम से कम 150-200 रुपया लागे, देखा था, एका इज्जत ले ले यार एकदम। अरे इज्जत यार का, 25 साल से ओका सिरजे रहन भैया। तू का समझता है ओका? नंबर 1 के चप्पल है ओका। 2.5 आना में खरीदे रहन है। आज के जमाना में ओका जानता, 250 रुपया रेट है। यार, एमे भाई कम से कम 1 महीना लागे एका बनावे में। 1 महीना लागे? और राजू, एका सब घिस पीट के बा, एका देब भाई हम भेजवाओ कहूँ। एका पहले मरम्मत होई के आए, एका धुलवाई होई के आए, तब एका दुकानी पे काम होए के। तो फिर धुलवाई होई के आए तो फिर वो ये का धोबी घाट पे जाए का भैया, ये धुलाई होई के आए? वॉशिंग मशीन में एका डलवाऊ यार। अच्छा, ये बात या वॉशिंग मशीन। हाँ, नए मॉडल वाली चली हुई। वॉशिंग मशीन में जाए, ई साफ सुथरा होई के आए। ओकरी बाद एके मरम्मत करब, 1 महीना बाद आए लिया। और 150 रुपया जमा कर दे, 150 रुपया। अच्छा, 150 रुपया जमा कर दी। पहले, हाँ। और हमार का एक मतलब बा, 1 रुपया दे दी बयानवा। नहीं, बयाना ना यार, देखा, अब जहाँ धुलाऊ वॉशिंग मशीन में पैसा कौड़ी लागे कि ना लागे? अरे लागे तो है ये भैया, 1 रुपया बयानवा दे दिए थे, 1 रुपया की कीमत क्या भैया पहले वाले में? नहीं बा, देखा, अच्छा, कम से कम 100 रुपया जमा करा। अच्छा ठीक है भाई, तोहार का एक मतलब है तो 100 रुपया हम दे देबे। हाँ, 100 रुपया। मगर एका धुल के आवे तबे देबे। हाँ, एका हम धुलवा देब यार। तो भैया जौना का कहते 150 रुपया तू मांगा था। हाँ, हाँ, 150 रुपया लागे ओमे यार। तो मोबाइलिया गूगल पे चलाओ था, फोन पे भैया? नहीं, एटीएम चलाई थी यार। एटीएम, रुक जा, एटीएम और रखे यहाँ? हाँ, बा यार। लाओ, स्कैन कर दे तुरंत, भर दे। नहीं, 99 100 रुपया कर दे। 9934 वाले नंबर पर भेज दे, तोरे में सेव बा। अच्छा ठीक है, रुक जा 1 सेकंड। हाँ, ये आए। अच्छा, ये आए? हाँ, 100 रुपया जमा कर दिया। ले, डन कर देहन। हाँ भैया, देख ले। आइगा, आइगा। आइगा? 100 रुपया कर दे आई। हाँ। 50 रुपया। हाँ। जब हमार तू चप्पल बनाए के देब्या मेहरारू के, हाँ। तब 50 रुपया पउब्या। अच्छा। और इज्जत से ओका सही से बनाया। हाँ। अगर नैहरे गए, हाँ। अगर गड़बड़ान उ, हाँ। तो इहो जाने रहा संडिले के मार पउब्या भैया। अच्छा। 150 रुपया ले लेता, ठीक है, हम देख तैयार है तुमका। अरे यार, नैहरे जइहे कहूँ गड़बड़ाई गया तो मैं हमार कौन दोष बा? अरे तो का जो ना हुआ खाई कूदे जाती हैं, मोटरसाइकिल से बैठा के लेके जाबे भैया। हाँ, उहे मतलब अब तू कहता गड़बड़ाई गया अम्मा कुछ। हाँ, तो चला ठीक है, 100 रुपया डन कर दे, ओका बनाई दिया। हाँ। और हम चलत हई, आए? चला ठीक है। हाँ भैया, राम राम। मोची भैया 11 नंबर, राम राम। ये चप्पलो यार, ओकरे के बाद एका साफ सूफ कइके एका सब धरे के बा, काहे दू जने का आई। अब बा देख बा। मोची 11 नंबर, जय राम भैया। जय राम, जय राम। कहाँ यार, हम पेल देता जुतवा यार। अरे यार, एका पालिश करावे के बा यार। पालिश करावे के बा यार, इज्जत नाम एको चीजे नहीं ना। अब तो का बा भैया, इज्जत कैसे ना है ना? मुँह में का करे पेल देता है यार एका? सुना पहले, ये जौन है नीला जूता है हमार। हाँ। और तहार नाव बहुत दूर से कोड़े भा सुन के आवत है। अच्छा। हुआ का हमार जूता जौन है नीला से उज्जर कइ दा। उज्जर कइ दी कि सफेद? अरे यार, जौन होए, हम जौन जाए तो कइ दा। अच्छा। ना यार, हम बहुत बोला जाते घरा यार। कहीं कौन जूता ले लिया, ये हरदम गंदे भर रहता है। तो के बोलत है? तोर मेहररुआ बोलत नहीं का? हाँ यार, तबे तो। तो यार, बड़ा झकात बा यार। चुप रहता है यार, मन फाग सेंट मार के लाई, काटा झकात बा, इतना बढ़िया 1 लाख का जूता है यार ये। ओकरा यार, यही मोजा कलर किहा जूता, देख ला पहले, एक कलर रहे। कम से कम जैसे अगर नवा पुरान जूता लेके आया, नई मेहरारू बा, कम से कम एका धोवाए लिया करा, का ना तो। भाई, हमका वॉशिंग मशीन में डलवाए रहे हैं, बढ़िया एकदम फ्रेश माल उतरा बा, कोनो गड़बड़ी ना है मन। करा यार, तू काम करा ना, जाए दूसरा दुकान देखे फिर हम। अरे यार, हमका तो करे के बा। कहो, ई कौन पेंट आय मारता है, गंधात बा सार एकदम। अरे यार, महकत बा ई यार। महका वाला सेंट आई। एके झकिया सुंघाए दी तो वही से सरिया कइ लियत पूरा जुतवा हम देखा। का भाई, तो ये सिरका लागत है भाई। सिरका ना है। हाँ। एका लगा दी ना जुतवा सूंघ ले, अब्बे असरिया करे ओकरे। मतलब सल्फास जान ला गोली है, जे सूंघे तुरंत उल्टी जा गच्चे से। नहीं यार, उल्टे वाला काम थोड़ो आ यार ई। सफेद एका जौन बताया करे के बा, ओकर पॉलिश हम भुलाए गए, या तो जूता रख दे या तो सफेद से तो हम लाल कइ दिए का। भाई तू जौन बा उहो कइ दे। हाँ। हाँ, देख ला, सोलियो ओलियो उचरी हुए सही कइ दे। तू जान गए कितना बड़ा मोची, जैसे तार मोची नंबर 11 नाम है, वैसे तार काम बा 11 नंबर पे। नहीं यार, इस बात नहीं ना। दुकनिया भाई नहीं खोले का? नहीं, दुकनिया होई के 4-6 महीना, महीना में दुइये दिन राजू, खोले वही दिन आ रहे हैं, पता लगा तू दिखावा नहीं किया, कहाँ चला गया रहा तू? महीना में दुइये दिन खोली दुकान यार हम, और बाकी सब टहरी दी, 2 दिन कमा ली तो महीना में तो ऐसे नहीं चलत यार। हाँ, लग 75 वाली मारा तो ओकरे बाद की। और का, हमारे सबके कमवे कौन है? होई गए? हाँ, होई गए भाई। लाओ तो पहले जाई हम। अब भाई पैसवा? कैसे पैसा यार, काम कराए के बाद पैसा दिन जात है, तो पैसा पहले बताओ यार, तुमका एक ठे बढ़िया बोर्ड लगा देख रहा। का राजू, ना हम लाइन लगाए हैं, ऐसे ना आवा करा, ओकरी बाद कूड़ा भर जितना मनई रहा आवे और सिलवा के चला जाए ऐसे मरवाए के। भाई देखा, हम पहन लेते जूता, घरे जैसे जूता उतारब तैसे ऑनलाइन कइ देब तोहरे पे। नहीं भैया, ऑनलाइन ऑनलाइन ना होई, नगद पेमेंट करा यार। हम भाई पैसा ना ले, कहाँ दी बतावा? अब भाई हम ना जाई जब तक पैसा ना देबे, जूता देब ना भाई। एक काम करा, हाँ। तो जूता रखे रहो, का अपने लौंडा पहिना दिया, ठीक है? जूतवा ना लइ जा तो एक यार, इस बात ये जा हटा, हम जाते। हाँ, जा यार। हाँ? तो ऐसे मोची बहुत देखे है हम। पैसा लेके आ, जूता लेके जाया। लेबे न करब यार। हाँ, जा यार, बिहान पहिन ससुरारी जाब हम की। 11 नंबर मोची भैया, जय राम। जय राम, जय राम। और सब ठीक है भैया? यार, बड़ा दिन के बाद होसाने यार। अरे होसाने का, हम कहूँ राजू बहिरे चला गए रहन, ओकरी बाद आएन तो हमरे घर वाले सब हमका बिगड़ गए। हाँ। कहा लागिन जौन चप्पलवा उनका देहे रहे हैं 11 नंबर, कहाँ जा तू उठाए लावा, तब हमरे याद आ हो हुआ गुप्तारगंज में देहे रहे हैं। अच्छा। तो आवत ही भैया, अगर बनाए हुआ दे दे भाई, जाए के बा हमें सढ़ुआनी मोर भैया, और हम बिगड़ा जात ही भाई, और बनाए हुआ तो दे द्या, ना तो लावा सब चप्पलवा दे जाए गुप्तारगंज में बनवाए ली हम। यार सब का करे देबे, जितना तोहार बा उतना देबे। अरे चार पाँच ठे देहे रहेन मोर भैया, अब हमहू मारा जाई घर का अपने। बाद मेहररुआ हमें बहुत बिगड़ी बा। अच्छा। हाँ। अबहीं तो यार देखा, नवा नवा हम काम करत ही। हाँ। सुना पहले, ओका ना छेड़खानी करा। हाँ। अबहीं हम नवा नवा काम करत ही, अबहीं तोहार बना ना है ना। हाँ। संझक जब बनाए देबे, हाँ, आके ले जाए तू। नाही भैया, तू रह जा, हमार सब धरा उठावा भाई, हम सब आपन चप्पल लेके जाई भैया, कहाँ बा झोला जौन देहे रहेन। अरे यार, बना देबे यार संझवा के। ये तो दादू 2 महीने से तू कहत हा बनाए देब, बनाए देब। का करी हम अपन घरो दुआरो यही के मारा छोड़ दी? हमार के धरवे सब हमें बिगड़ गया है। हाँ भैया, जैसे इतना दिन सबर करे, 1 महीना, 2 महीने, वैसे 1 घंटा और सबर करा। का सबर करी हो, अब सब का जाए के बाद नेवते तो का पहिर के जइहैं बतावा? 1 घंटा टाइम दे, अब हम बना देती तुम्हें, ठीक बा? जा। अच्छा भैया, चप्पलवा तू कहत है 1 घंटा में सीबे? हाँ, हाँ, 1 घंटा में बना के देत ही हम। अच्छा, फिर हमार अंगौछवे सी द्या भैया। सुनेन बहुत दूर से तोहार बखान हुआ, कूड़े भार के बाहर जब रहेन जमोली के लगे, तब एक जने बताइन भैया, हूँ अगर फाट वाट होए अंगौछा, वो सी देते भैया, ले हाँ भाई। यार, एकदम तू बेवकूफ है समझे यार, का हमका यार तू? राजू सब कहीं ही तब हम आएन भैया। बताओ ताई, का टेलर की दुकान ही आई? ये तो मोची की दुकान है। अरे, एक सीधा नवे देहा चप्पलवा, 2-3 दिन में देहा, लेकिन एक सीधा मोर। ये सब लेके जाए ना, चड्डिया लेते आए तो और सी दी थे। राजू, हमका ये अंगौछवे सब बताए रही हैं ना, तो हम वहू लाए होई। भैया, एक सीधा। लेके जाए ना सही का सब। ना सीबे फिर जाई। नहीं। लेके जा, तोहार चप्पल लेके, 1 घंटे में तुम्हें चप्पल दे दी हम तोहार यार। ठीक है भैया, हमार चप्पल बनाए रहा। हैं? हम 1 घंटा बाद आउब। हाँ, जा। और ना बनाए रहबे तो हम गुप्तारगंज सब लेके चला जाब बनवावे। हाँ, चला ठीक बा। अच्छा भैया। हाँ। अब तो हम जात ही, हाँ। लेकिन अब की आउब तो हमार अगर चप्पल सब ना बना रहा, हाँ। तो तुमका भैया हम उठवाई देब। उठवा देबे? यहाँ सब तोहार झोरा झंडी हियाँ से। ई कौन बात करता है यार तू यार? यार, 2 महीने से हियाँ धरे यही हमार मेहरारू पूरे बार थाना में जनते ना है, इंस्पेक्टराइन ही आए। तब तो भाई हम बनाए देब तोहार सबसे पहले। हाँ भैया, सबसे पहले बनाए देहा। कहूँ भाई नात बंद बंद कर दे ना और दिक्कत फिर। अब का, एक मारा तो हम सौकेरे चला आए ही, जौने अब जाए के बाद 1 घंटा बाद बनाए रहबे, उठाए ले जाब सब भैया। चला ठीक बा, जा, हम तोहार पहले लगा लगावत हई। और पैसो बताई दे, जौने आई तो तुरंते दे दी पैसो भैया। पैसा उहे लागे 50 पैसा। अच्छा, जौन पहले लागत रहा। हाँ, पहले वाला। अच्छा, ठीक है भैया, जय राम जी की। जय राम, जय राम। लेकिन एका जाने रहा भैया, बनाए रहा ना, सब तोहार हम समेट के उठवा दे। जा, जा, ना चौंक दे दिए। चल, आओ तो देखा फिर चौंकबिया कि ना चौंकबिया, लेकिन बनाए रहा। जा। जाते हैं भैया, जय राम। जा, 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 जय राम। अरे भैया, राम राम। राम राम, राम राम। कैसे तू चल्या? अरे भैया, ई बतावा। हाँ। 1 महीना होइगा। हाँ। अब हमरे सढ़ुआइन के चप्पल जौन बा, हाँ। तुम्हें दे रहे सिए का। हाँ। और तू अबहीं तक ना सिया। अबहीं तक तू भूले ना चप्पल होगा? कैसे भूलब? अरे वही तो हम वही ये सब सढ़ुआइन माने है। अच्छा। हाँ। तो मतलब भूले ना अबहीं तू चप्पल? ना है, ये पजना है। अबे हमें भैया सढ़ुआइन से बहुत बड़ा प्रेम भाव बा। अच्छा। अब उनका कहाँ न करे तो कहाँ रहा? कै चप्पल दे रहे, एक ठी, दू ठी? नहीं, एक ठी। एक ठी दे रहे, हाँ? हाँ, हाँ। वो तो वैसे ही नहीं ना। तब कैसे होए भैया? और राजू हमरे सार सार आज यहाँ सढ़ुआइनिया मुँह चला गए मिले होलिया में। अच्छा, अच्छा, अच्छा। और आज 1 महीना तो वहीं तो रहेन है। ओहो, अब जान गए भैया। अच्छा चला, ये साहब अब तो बनाई दिया। हाँ, अब काल से खुली बा दुकान। हाँ, तो भैया अब बनाई दिया। ला हो, पैसा वैसा ला हो, दे दिया। हाँ। अब यहाँ ना के लिए बनाए रहा। पैसा तो ना लाए, पैसा कहाँ यहाँ बताए रहा, पैसा तो ना लागे। और राजू पैसा ना लागे इनमें? अरे लागे जौन फिर दे दे बाद में। आज तो ना लाए, लेकिन बनाई दिया भाई, काहे से कि हमारा व्यवहार जौने बना रह जाए। सढ़ुआनी वाला। हाँ। चलो ठीक बा, अबहीं तो यहीं धरा बा, ढेर जान ले बटुर, 1 महीना छुट्टी होइ गई ना, सब बटुर के हाँ, हाँ, कमवा ज्यादा होइगा है। हाँ। लेकिन ये ध्यान दे दिया हम। मेहरारू मनसेधू सबके काम ले ले। सबके ले ले, केहू हाँ। रात में करी, केहू दिन में करी थी। अरे बढ़िया है भैया, लेकिन यही सथवा कमाइयो तो बा, जब न करबे तो का पहुबे? हाँ। चला ठीक बा, बिहान संझा तक ले आप। भैया, हाँ? अब हम चलते ही। हाँ। यहाँ की मतलब इतना ध्यान दे रहा है, का बनाए रहा, एक नवा माल लाए ही भैया। माल? हाँ हो, नवा चप्पल। या दादा, तू रह गया एकदम बरातीन जाए लायक। अरे नवा चप्पल आए भैया, ओके वह नियनिया फाट गया है। हम सोचे नवा माल लेके आया हा। अरे अब बस माल कौन और माल लाऊ भैया? तोरे लगे तो खुदे यहाँ खाइए सड़ुआइन। हाँ, बहुत यहाँ भैया, वो नहीं जरिए चलते ही हम। चला ठीक बा, चला। अब चलते ही हम। हाँ। एका भैया बने दई दे, हाँ। ठीक बा। मोची भैया, 6 बजे तुके गोड़क नाली दे रहे, बनौता बनाए कि ना ओका? अरे यार, ओका तो हम बनाए ही, लेकिन यार का करें, ओका घर भूल गए यार। तुसे कह रहे हैं कीला वाला मार के दे दिया, हमका 6 महीने में एक दिन दुकान खोला था। तो यार 6 महीने में एकदम गोड़क बरात लेबे बुकिंग। तो का करी जब सालिन किया हमें शराबत का करी फिर हमें? जब लगन आए तब, तब तू देखावे, ओकरे पहले देखावे न करबे तू। हमार कब देबा फिर लाइके? अब कब देबे का? बिहान लइके आउब तो लिया। सही मा? होशे हवास ना रहत, धइ देबे, यादे न रहे। झूठ तो ना बोलता है? नहीं। और तू ज्यादा नेतागिरी दिखावता आजकल। काहे तउआता हो? जौन हमार बनाई देहा ना, वही ना तउआत है। बनाए के ना देने, एको दिन देखा ना। जब 6 महीना में एक दिन दुकान खोलबा तो का देखाई? जा बिहान देबे बनाई के। ठीक है, फिर जाते ही। थोड़ा औकात में रहा करा, ज्यादा ओवर एक्टिंग ना किया करा। बोला ना ढेर। हाँ, चला जा। हाँ, बता देते, जाते ही। ले जा बिहान आपन। भैया, 11 नंबर, मोची नंबर 11। हाँ, का बा, आ गया? भैया, चप्पलवा मेहरारू के हमरे बनाया हो। हाँ भाई, बन तो गा बा तोहार। हाँ? बन गया बा यार। हाँ। हाँ। बन गया बाबा। अरे, हमहू दिखाए जा भैया, पैक कर देता लागत। अरे यार, घरे ले जाके मेहरारू दिखा, एकदम धोआए, एकदम एका जान ले कि चार पहिए एकदम चमकत बा ई। चमकत बा? अच्छा, हम देख तो ले। नहीं देखा ना एका? हाँ। 50 रुपया दे, ओकरी बाद देखा। अरे मान लिया न बना हुआ ढंग के तो बतावा। अरे यार, बना दिए ही हम यार। हाँ, एकदम जान ले, एकदम चिक्कन बा। अच्छा, चिक्कन तो हइये बा, मगर 50 रुपया डन कर दी भाई। हाँ, 50 रुपया करा। रुक जा। ये नंबर वा भैया तो, हाँ? हाँ, हाँ, वो है। अच्छा, रुक जा। हाँ। एस पेलाई पेला तो कुरिया अखियम चाप देबे। अरे भैया, सटासट हमार चलत है। चलावा सटासट। देखा, पहुँचा? ए, हाँ। कितना पहुँची है? 50 रुपया तो ज्यादा हो, वापिस ना करब ल्या। हाँ। मगर अब एक दाँव खोल के देखब जरूर है का? हाँ, देख लिया। का बे मोचिया? जूता हमारे को सही के ना दे। यार देखा, रोब से बात ना करो यार। ना, तू पैसा के मारा हमारा जूता ना दिहा। हाँ। ले पैसा पकड़, मुँहे फेंक दे तोरे। का बात कहते? लइके आवा पैसा, तू दुनिया चलत बे, ले लाओ। असली है कि नकली है यार ई? ना, यो नहरम गिरी। आँखें में बटन चापे है तोहरे। देखा तना है ना 50 के नोट। रुपया के हमें लागत बहुत तगड़ा तुम लालची है। चश्मा के चश्मा लगाए बा हो। आ तुमका देखात ना है ना, फिर अब उल्टा सीधा कहा हो दादा हैं। हाँ। अच्छा। राजीव गांधी दादा हमरे हैं। अच्छा भैया। हाँ। पढ़े ओढ़े ना है ना, अरहरी खेत में पढ़े है का? हाँ, पढ़े हैं तो राजू, ये काम करी था। अच्छा, ये मतलब है, अरहरी खेत। ए भैया, ये पढ़े होते ना, अमेरिका में जाके चड्ढी छाटते हैं। ये करत रहे हो? हाँ, अगर पढ़े होते तब। अच्छा। एक बार ना पढ़े यार हम। अच्छा, तो चड्ढी उड्ढी छाँटा थे आप? और का? अच्छा। ए भैया, जूता लाओ, फालतू बकवास ना कर, हम जाई। हाँ, ले भाई, 50 रुपया तो ले ले, जूता लेके जा अपन। अरे देख लिया, ठीक से बनाए बा, ना सार पैसे देखत बा आजकल। इहो के बात यह है? हाँ। नहीं, ठीक है बा। हैं? अच्छा, हम चलते हैं, हमें देर होती है, हमें जाए का एक ठे नौता बा। मगर एक बात ये बताओ भैया। हाँ। ये कलरवा चेंज करे के हम जान कहे रहा तू। अच्छा है भैया, है। बस करा, हमें देर होत बा, दुकान बंद करे के बा, जाए के बा, सबे निकल गए। चल ठीक, चला यार, जा दे, अच्छा, जा इधर, छोड़ा सारे। हाँ। अच्छा, हम चल भैया। तू चल बे? हाँ, देर होती है भैया, सड़ुआइन है, जो ना का कहते मेहरारू हमार तैयार ही है, जो ना सड़ुआइन बुलावत ही है। जा फिर भैया। हाँ, आज है बर्थडे। बर्थडे? हाँ। केके हो? अरे, सड़ुआइन के बेटवा भाई। हमके तो सराजिया के बर्थडे है यार। अरे राजू, अब सराजिया का जो ना बर्थडे थोड़ो मनावा जाए, चलो, ठीक साल मनावा जाए। चल, चल, लेके जाबे, ले जाए, नहरों में फेंक देब। अरे यार, पैसा को दे भैया। हाथ ले पकड़ा। हाँ, चला भैया। भैया राम राम। जा फिर आया। दुकान बंद करे के समय होइ गया, सारे मच्छर पिए लाता है। अनियार होए वाला बा, अब कुल मिलाए के। तो सारे जय मिला है, सारे अच्छा खासा सारे दिमाग चाट लीन हमार। अब बतावा, सुबेरे जुटा है और 50 रुपया के ससुर दुकानदारी में, बाकी काव कहत इनका इन ध्यान देबे। अब चला जल्दी जल्दी एका समेटी, मच्छर सारे बहुत पियला था। या देखा, बतावा यार, 150 रुपया ऑनलाइन पेमेंट भई ही, वो चला गया मेहरारू खाता, मेहरारू बा नहीं है, हमें लागत अब चाटे फुल्की हुआ गटिए, हमार तो जान ला बेकारे होइ गए इतना दिन से, सुबेरे से। अब चला खाए लेइहे, काव करिए, अब चली भैया दुकान उकान समेटी, बहुत होत गया देर।